माजब, धोइब, आज नाई माजब। ए बिट्टी, मजबू धोइबू ना तो कैसे तोहर हाथ बधी सधी? आय? उठो बिट्टी, जा माज दिया, उठो, अब तू दोपहरिया सोई जाई, उठो बिट्टी, आओ, हम जाई बहार वहार ले हरियन, और कौनो काम कइ ले, तू जाई हरियन माज दियो हाली से। ए भतार काटा हती नन्नानो, मोटका भैंसिया, बिट्टी तोहरे दादा के नौकर हूँ? अरे माई, तू कैसन बात करत है? हाँ, हम कैसन बात करी था? सहिया तो कही था, माँ बिटिया तोहरे दादा के नौकर हुए कि चले घर के सारा काम काज करे, माजे धोवे, सैता बनावे, कुल काम कूत करे। बोला। नहीं अम्मा, हम नौकर नहीं कही था बिट्टी का, हम तो इहा कही था कि आज सीखे रही है, तब यह नहीं का काम है, काल कहीं अपने ससुरारी जइहे तो ना सीखे, बढ़िया रही तो ना ठीक रही ना। ये ससुरारी मनावे कहीं तीन तीन भौजाई आछत, महतारी आछत, देखो बिटिया कौनो गुण ढंग नहीं है, ये से ना सिखाई था धीरे धीरे काम बहुत, और कौनो बात नहीं अम्मा, और कौनो बात नहीं है। ए सुना है, अबही हमार बिटिया पढ़त लिखत आई, हाँ, पढ़ लिख के हमार बिटिया डॉक्टर बन जाई, तो ई कुल ओका करे धरे का जरूरत नहीं पड़ी, जानियो, नौकर चाकर लग जइहे के घर में, नौकर चाकर। तोहरे सब कई काम बूत ना, ओकर कामे नहीं आए वाला है। हाँ, ओकर कुल के करे जरूरत नहीं पड़ी। ऐसे सब हथवा सलाखों पे बैठा के रखे, डॉक्टर रही हमार बिटिया, डॉक्टर। अरे अम्मा, हम तो कहबे करत है कि ना करे, कोनो बात नहीं, लेकिन जौन बाबूजी हैं, वो हरदम परेशान करेलिन कि बिट्टी के सिखाओ, बिट्टी के सिखाओ, तो लोग बिट्टी से काम नहीं करौती, ई नहीं करौती, ऊ नहीं करौती। वो वहाँ डांटत है, काम कराओ खती, हमरे सब के कि बिट्टी से सब कुछ कराओ धराओ, और अपने यहाँ रहे कि आप यहाँ डांटत हो कि हमार बिटिया कुछ नहीं करी, तो आखिर हमरे करी तो का करी? जो ना करो, आपन काम बूत करो, उ बूढ़ा दहिजरा पूते के बात ना सुनो। हाँ, हमार बिटिया पढ़ी लिखी डॉक्टर बनी, तब वही लागे कौनो बात। हाँ, चौका चूल्हा मका ना फंसाई, मका जिंदगी ना खराब करब, जानी कि नाई? अपने काम से काम मतलब रखो, फालतू यार वार मतलब ना रखो। हमार बिटिया, हमार बच्चा उठ गयो, जाओ, जाओ, हाथ गोड़ मुंह धोए लो, कुल्ला फराकत कइया, ओकरे बाद में जाओ 1 घंटा पढ़ के फिर कॉलेज जाए को तो कॉलेज जाओ, ना तो आराम करो, फिर 2-2 घंटा पे पढ़ा करो, आरामो करा करो, पढ़ो लिखो करा करो, काहे कि हमार बिटिया रात के 12 बजे तक पढ़ी सी देखे हैं हम। आखिर हमार बिटिया पढ़त ना ही, तो अतना देर तक काहे सूतत है? हमार बिटिया बहुत मेहनत करती, डॉक्टर बने खातिर बहुत मेहनत। भगवान करे हमरे बिटिया का ही मेहनत कामयाब होइ जाए, हमार बिटिया सफल होइ जाए, डॉक्टर बन जाए, हमार बिटिया नाम रोशन कर दिया गाँव मोहल्ला टोला समाज में, हमरो छतिया गर्व से ऊंचा होइ जाए। करबे ना बिटिया हमरे सबके छतिया गर्व से ऊपर, करबे ना बिटिया, हाँ? नाम रोशन करबे ना हमरन के डॉक्टरवा बन के? हाँ माँ, और का, और का खती पढ़ी था, दिन रात एक किहे हैं, का करे खती, डॉक्टरवे बने खती। एक बार डॉक्टर बन जाम ना अम्मा, तो देख ली हमार जिंदगी तो बहुरी जौन बहुरबे करी, तोहरे लोग के जिंदगी बहुर जाई। हाँ, ये दिना नाई लाग रही, अपने घरे तो नौकर चाकर लगइबे कर, नैहरो में लगाई दिया। नहीं, नहीं बिटिया, हमरे घर में नौकर चाकर के जरूरत नहीं है, तोहरे घरे सुख सुविधा रहा, बाकी हमरे तीन तीन पत्तो हैं नौकर के बराबर, अपन करिया धनिया, कोनो बात नहीं बाटे। जानी बिट्टी, बस हम तोहरे जिंदगी बनावे में लागन, तू दूसरे जिंदगी के बारे में ना सोचो, सिर्फ अपने जिंदगी के बारे में सोचो, जानियो। ठीक है अम्मा, अब हम जाई थे, ब्रश व्रश कर ले, ओकरे में थोड़ा पढ़ ले, फिर हमें कॉलेज जाए के है, ठीक है? हाँ बिटिया, ठीक है, जाओ। ए सुनो, बुढ़वा के बात में आइबू ना तो जानो ठीक नाई खाई। आ बुढ़वा तो चाहते हमरे बिटिया के जिंदगी खराब होइ जाए। उ का सोचा था बिटिया बेटारो के बारे में? लेकिन हम ना अपने बिटिया के बखूबी समझित बाटे। हमार बिटिया बहुत लायक है, उ लायक है कि एक ना एक दिन देखो सबके मुंह पे कालिख पोत दिया। हाँ माँ, और सही बात कहियो, कालिख तो पतबे करी है, लेकिन डॉक्टर बन के नाई, भाग भगाई के, काहे से बहु मन बढ़ाई हूँ अपने बिटिया का, एक दिन खुदे पछताबू, पछताबू ऐसा ना कि रोवे रवाई नाई छूटी। देखियो, पछताबू बूढ़ा, पछताबू। राजा आई गइला गर्मी के दिनवा, घरे का चलाऊता, घरे का चलाऊता हो। राजा आई गइला गर्मी के दिनवा, घरे का चलाऊता, घरे का चलाऊता हो। राजा आई गइला गर्मी के दिनवा, घरे का चला आउता, बहिनिया बच्चा लोग, बनि गा कि नाहीं अबहीं मछरिया? ए नाही बाबूजी, बस बनते है, ये कुल बाजी रहि गवा का माजे धोए लीपे सैता में। वो देखो दखिनहा बहिनी, लीपत बाटी पूरा घर दुआर। ललका बहिनी मसाला कुसाला में बाजी, हमहू एक बार भात धई दिए हैं, आ एक बार ये चाय पानी जौन हुआ था तौन कुल बनत चुनत है। अब मछरिया जाइत बा काट के तुरंत तारी के मसाला पीस दे ललका बहिनी, तभी लागे बनाइत है। अरे दुलहिन, तोहसे कहे है ना कि थोड़ा बहुत कबो कबो हमरे बिटियो से काम कराए धराए लिया करो, लेकिन वका तो हम कबो देखते नाहीं काम बूत करत। तोरे ही सब सारा घर का काम बूत करत हियो। अरे तनी मनी हेल्प कराए ले तो ओकर हथवा टूट के गिर नाहीं जाई? तोहरे सब है कि बाते नाहीं मानतू, तनी भर ओसे कौनो काम बूत नाहीं करावत हू। बिहान का अपने घरे दुआरे जाई तो बस शिकायत मिली हमरन के, तोहरे लोग का का जाई? या कही अरे बापा महतारी को सिखाए के नाहीं भेजिन, तो काहे ना वैसे काम बूत लिया पिवा दुलहिन? कितना बार बताई था तोहरे लोग का। ए बाबूजी, अपने ऐसन बात करत हो, अम्मा वैसन बात करत ही। ऐसन ऐसन दुलहिन, का बात करत ही मैं, पपलाहा? ए बाबूजी, सुबेरे एक कठरा भर बर्तन लेके गए रहन बिट्टी का माजे खातिर, लेकिन बिट्टी का जौन अम्मा है, यानी कि हमार सासू अम्मा, वह पट्टे मना कइ दिन कि हमार बिट्टी एको काम बूत नाहीं करी। हमार बिट्टी डॉक्टर बनी, डॉक्टर। हाँ, नौकर चाकर ओकरे आगे पीछे घूमिया टहरिया। हमार बिट्टी डॉक्टर बन के नाम रोशन करी, पढ़ी लिखी, तोर लोग का काम बूत नाहीं करी। हमन के दादा के नौकर नाहीं हुए बिट्टी है, ये को कहि के हमें भगाई दी। कहीं आज तारीख से मैं बिटिया से काम ना कहियो। बताओ बाबूजी, आपके बात मानी कि आपके वाइफ के बात मानी? पपलाहा बूढ़ा वाइफ बनी ही हरामजादी मियाँ, बहुत नीक हईन। अपना तो गुण ढंगावत रहे रहा, 70 करम भय तब जाए के हमरे साथे गुजर बसर लाग, वैसे बिटियो के साथे 70 करम करवाई हैं। वो माई जौन है ना, डॉक्टर का सपना देखे ही ना, का जब पढ़त लिखत है, डॉक्टर बनत है, तो काम बूत नाहीं करत है, हाँ? मारा थी ओकर जिंदगी खराब कर दिया थी पपलहिया, कुल पपलहिया जाए, कुल, वैसे को काम बूत नाहीं थी। हमार बिटिया 16 साल का है जे, लेकिन एक ठो चाय बनावे को करे ढंग नाहीं आवा। हाँ, और तो खाना पानी तो दूर का बात है, सिर्फ खाए जानत ही, सूते जानत ही, और जौन पढ़त लिखत ही, राम जाने का करत ही। ए दुलहिन, पपलहिया के बात ना माना करो, हमरे बिटिया से काम बूती कराओ, ओकरे सर सहूर सिखाओ, गुण ढंग रही, चाहे जहाँ कहे खाए के किनारे होई जाई, जानियो। अगर जब कुछ ना आई ना, तो कही तह कहूँ ना पैठारी लागी, कहूँ ना। बाबूजी, अपने बताओ, अपने कहा था काम कराओ, अम्मा कहा थी कुछ ना कराओ, तो हमरे करी त का करी? अपने बताओ, बोलो का करे जाए? का कराओ, ओकर बात ना मानो, नहीं वरना हम उपीछी दिया। अच्छा, दहिजरू पूते उपछा, उपछा, तोहरे इतना हिम्मत होई गा, हम उपछे का, आ? काहे बिटिया वैसे को कमावा बुतवा नहीं करावते? नहीं कराई, बिल्कुल नहीं कराई। देखो, एक दिन हमार बिटिया डॉक्टर बनी डॉक्टर, हाँ, एक दिन डॉक्टर बनता ना हमन के नौआ रोशन कई दी रोशन, तब तोहरे सब तावा का खपरी लागी मुँहा पे। हाँ, दहिजरू पूते जौन हरदम काम, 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 काम ढकेले रहत हो। बेचारी पढ़े लिखे चाहत ही, कुछ बने चाहत है, तो काहे नहीं ओका बने दिया? तो काहे पीछिन डाले हो? काहे काम करवावत है? तबे तो माई लोग पीछे पड़ी रहत ही हमरे बिटिया के, काम करो, काम करो। नहीं करी हमारी बिटिया, को काम नहीं करी। बस भले करो तोरे लोग से तो छोड़ दियो। हमारी बिटिया रह दे, गुण ढंग नहीं सीखी, नहीं सीखी। हाँ। लेकिन जब तक हमारी बिटिया डॉक्टर नहीं बन जाई ना, तब तक ओका हम एको काम नहीं सिखाई, बिल्कुल नहीं सिखाई। या प्रभावतिया, काहे ते अपने बिटिया का अपने ही जिंदगी खराब करत है? मानी थे ते डॉक्टर बनाओ, पायलट बनाओ, इंजीनियर बनाओ, कुछ भी ते, हाँ, कहे तो है, ते कलेक्टर बनाई दे, हम नहीं तो करवा की था, लेकिन वका गुना ढंगा सिखाओ, सिखाओ रे प्रभावतिया, सिखाओ, समझ, बैल ना बन कि चाहे जहाँ रहे ओकरे हाथे में गुण ढंग रहा है। अरे चलो मान ली था डॉक्टर में बन गई, तो नाई हाथे में गुण ढंग है, कौनो परेशानी में पड़ी गई, तो कम से कम करे है, तुम खाना पनिया तो बनाए गुना ढंग रहा है, अपने हाथे बनाए के खाए तो लिए, समझ हमार बतिया का कही तो बात है, हैं? अब बाई चांस ना बन पावे डॉक्टर वाक्टर, और बिहान करे कि शादी ब्याह करे के पड़े, तो इहे रही कि हे देखो, काश अपने बिटिया को सिखाए होते गुना ढंगा, तो आज हमें परेशान ना हुए पड़त। मैं 16 साल का हो गई, 16 साल का, ओकरे एक ठो चाय पानी बनावे के नहीं आवत है कि का कैसे का करा जात है, दाल धरे के नहीं आवत है, भात तो दूर के मारो गोली धाए से, ओकरे कुछ नहीं आवत है करे के, कुछ नहीं प्रभावती, कुछ भी नहीं, एकदम घू के गोबर बाटी। तो ओका काहे नहीं पतोहियन से कहतू कि सिखावे पढ़ावे करे धरे? और जब सिखावे सिखाई तो ही पतोहिए, तब तो रोकत है, हाथ पकड़त है प्रभावती, काहे ऐसा करत है? काहे बिटिया जिंदगिया खराब करत है प्रभावती, ओका मूड़ी चढ़ाई का है? हे भगवान, इनकर वक्त तो महाभारत शुरू है जात है। ए बिट्टी के पापा दहिजरू पूते, जैसे कि ना तू ना चाहत ना हो कि हमार बिटिया कुछ करे धरे, जब कामे में लाग जाए तो बिटिया के हमरे जीव ना लागी पढ़े लिखे में, जानो, अपना तो पढ़े लिखा नहीं, दो अक्षर तो आवत जात नहीं है। आ वैसे सबके समझत है, जैसे अपन जिंदगी खराब किए, ऐसा हमरे बिटिया को खराब करे चाहत है। तो हमार बिटिया ना, ओकरे आगे महतारी ओकर खड़ी ही, ओका हम कुछू नहीं करे दियब। हमार बिटिया पढ़ी लिखी लायक हो जाई, तो अपन गुण ढंग सीखी साखी में कई कुछ। और हमार बिटिया हमरे देखत तो काम बिल्कुल ना कर सकत है, बिल्कुल भी नहीं, जाने लिया। ठीक है प्रभावती, आज समझाई तो समझ में नाई आवत है ना, अपने भोगियो, जौन मर्जी जवन करो, हमसे नाई मतलब है। आज जब तू अपने ही मन के करत ही ना हरदम, तो करो अपने मन के। हम रोकी ना तो हमार मत काट दियो तू। हाँ, काहे से बहुत जीव कचवाए दियो, कैसे तो तोहरे साथे हमार जिंदगी गुजरी गए, नाहीं गुजरत नाहीं तीसरा के साथे, ई समझ लियो तू प्रभावती। हाँ। हाँ, जा, हम देख लियो जौन होई तो। अगर कहूँ हमार नकिया कटा, हमार इज्जतिया गए ना, तो प्रभावती तुम्हें छोड़ब नाहीं। अगर ओकरे ससुरे से शिकायत आए ना, तो तुही का भेजब प्रभावती, समझ लियो। तुही जायु निपटारा करायु। हाँ, और जौन तुम्हें उपछक तो ना लगाए। दुलहिन, जल्दी से मछरिया बनाए लेके आओ दुआरवा पे। ठीक है बाबूजी, लाइत है। ए दुलहिनिया, ओकर बात मानियो ना, हमरे बिटिया से कब काम बूत ना कहू, बताए जाइत है। ना ओकर ये घर में आखिरी दिन रही, आखिरी दिन। ठीक है अम्मा। ए है ते हुकुम चलावत बाटे, अब पिसात है हमरे तीनों जनी। ए नहीं के, अठू बिट्टी टिट्टी का पढ़त लिखत हैं कि ना उजागिर करत हैं दादा। एकदम घर में महाभारत कराए देथिन, महाभारत। अगर वनही के सौकवा हुआ त ना, त खुदे कहतिन कि भौजी लाओ ई बनाई, लाओ बनाई, लाओ पढ़ू ली, लाओ लिखी ली। का हमरे नाई पढ़ी लिखी हैं? आय? अरे अपने काम भरे पढ़ी लिखी हैं। अच्छा चलो डॉक्टर बनत ही त का सही, बुढ़ऊ गलत नाई कहतिन। का के काम बहुत नाई करत है, तेनी मिनी अगर कही अबू दुआरवे बहार लियो, भला चाहवक बर्तनवे धोई दियो, भल मसलवे पीस दियो, तेनी मिनी अगर घुसकावे के चाही ना कि नाई हो, ऐसा नाई करे चाही कि एकदम सरबसुन रहो, तोरे तू चाय बनावे ढंग ना रहे, अंतकियल में पड़ जाओ तो पता लागी जाए। लगबे करी ललका मुड़ी बैठावत हईन, का करे का अपने कसर ढीला होई, एकदम मुड़ी अब चढ़ के जब मुड़वा मूती ना तब घबराई है इनके अंदर, तब समझ में आई। बुढ़ऊ तो गलती नाई बाटे, बुढ़ऊ तो कहत हईन सिखाए पढ़ाए, ये जौन पपलाहा बूढ़ा हईन हमरे, ये नहीं कचुआए हईन, नहीं ना ओका सिखाए पढ़ाए देती ना, उहे बिटियावा ना सब सुना रहती, कुल पन में रहती, कुल गुण ढंग में रहती, पढ़ाई में रहती, लिखाई में रहती। ये जानो, अगर हमरे सबके सिखाए पढ़ाए दिया ना, तो सर्वगुण संपन्न हमरे कह दिया तन, सर्वगुण संपन्न कुल पन में कह दिया तन। हर एक चीज ओकरे आवत जात, कुछ नाई रहत कि हाँ, हमरे बिट्टी के नाई आवत बाटे, हर एक चीज आवत। तो हमरे सबके कहाँ चले वाला है बड़की जीजी, चलत तो अभी बूढ़ा का है, कई लियो तो जल्दी कौन का चलती बाटे, तो का करबू? का करबे करा जाई दखिनहा, देखत ही जब बुढ़ऊ के नाई सुनत ही तो हमरे इनका कहाँ सुनी है? हाँ, वही बैठावत हई मुड़े पे बैठावे, का करे खाए हमरे सबका। हेलो, हाँ महेंद्र, और का हाल चाल है? हाँ, वो ठीक है बाटन। हाँ, हाँ, ये हमार न्यू नंबर हुए। हाँ, अच्छा, और सब बढ़िया है? I love you, I love you too. हम तुम्हें बहुत याद करत रहन। झूठी? हाँ, हाँ, हमार मोबाइल खराब हो गया रहा पहल का, ये दूसर केस लगाए हैं जानियो। हाँ, नया मोबाइल हुआ है। हाँ, अब रोज करबे, पक्का प्रॉमिस। का करत हयो? बैठा हयो? पढ़त वढ़त ना हयो? नहीं, अब ये किताबिया लेके बैठी, हमारे मन में नहीं लागत है पढ़े लिखे में। ना पढ़ी? अरे नहीं पढ़त तो नहीं जानते हो दादा, हमरे जन महतारी ही विधवाए जइहैं, कि तो पढ़ते लिखते नहीं ला, हाली सकर बियाह कइ देई। हाँ, तबे तो बैठी रहिला लइके किताबिया कपिया। हाँ, और का कि जल्दी से लोग हमार बियाह ना करे। हाँ, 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 और सब बढ़िया है? डॉक्टर? डॉक्टर हम बन पाइब? अरे, 10 में हमार देखे रहो कितना परसेंट आए रहा? 45 परसेंट आए रहा। 45 परसेंट 10 में लाए रहन। अब 11 में पहुंची है नहीं, शुरुआती साल हुए। अपने घर वालन से बता रहन 95 परसेंट। सीधे दुगना कइ दिए रहन। हाँ, और का? हमरे अम्मा तो बहु उम्मीद लगाई बैठी कि तो हम डॉक्टर बनब। अब डॉक्टर तो हम सिर्फ सपने में बन पाइब, असलियत में तो नहीं, बिल्कुल नहीं। और का फायदा रही बा बैठी रहिला किताब कापी लेके? कौन जाती हमार भविष्य देखा है? हैं? कमोस बची रही था, कब कामे बूत नाई करौती, हरदम किताब कापी लेके बैठी रहता। यही बहाने तोसे बोल बतवाई ली था, और जैसा केहू आवत है तैसा फोन छुपाई ली था। हाँ, काम खत्म। हाँ, हाँ, रोज करब, रोज। I love you so much. I love you too so much, हमार महेंद्र। हाँ, तोहरे बिना बिल्कुल ना जी पाई, बिल्कुल। हमें भगाए ले जाते हो तो भगाए ले चलो ना। अभी नहीं, तब कब? 18 साल पूरा हो जाए तब। ठीक बाटे, तब तक तोहर हम इंतजार करब। अबे तो हम 16 साल का है ई। हाँ, तबे ठीक रही, नहीं तो यह रही कि हम अपने मर्जी से नहीं, तोहरे जबरदस्ती से भागी हन। काहे से इतना तो पढ़िए लिखिए हन कि 16 साल पे नहीं भागे के चाही। हाँ, केउ पकड़ तो पावत ना है, सही बात है, चाहे 16 भागो, चाहे 18 भागो। सही बात। अच्छा ठीक है, रखो ना, अम्मा आवत बा हमरे। अच्छा, तो ई बात है का? भले तू मोबाइलिया छुपाए लू कितबिया के नीचवा, लेकिन हमें बखूबी मालूम चल गया कि कौनो तू यार से बतुआत है, यार से। तू कौनो 95-95 परसेंट नाई लाए रही हो 10 में, अरे तू तो 45 परसेंट लाए रही हो। आही रे मोरे मैया, हे भगवान, बूढ़ा के तो आँखी में धूर झोंकथिन बिट्टी। ई कौनो पढ़त नइखा त नाही, कौनो बॉयफ्रेंड से फंसी है ई। अब 18 साल बाद भगी है। आही रे मोरे मैया, अब का करी? अगर हम ई छुपाए के रखत तबो तो नहीं ठीक है। ना हुआ बाबूजी से हम बताए देई, हाँ, लड़की दखनाही से। अब बूढ़ा के बताई तो बूढ़ा के विश्वास नहीं होई, तो ना हुआ बाबूजी के बताई दी थे कि बाबूजी तोहर 2 साल बाद मछिया कटी जाई। ये बाप रे दादा, ई तो हमरे सबके इज्जत लिए के उतारू भय बाटी। अब का करी, कुछ समझी में नहीं आवत है। बाबूजी से बताए तो बहुत जरूरी है, बहुत जरूरी। ना ये रही कि दुल्हनिया ते जानत रहे तब नाई बताए। बूढ़ा का पपलाहा तो गू खाए बाटिन। हाँ, बिटिया के प्यार में ना आन्हर भय बाटिन। उन्हें तो और कुछ दिखाई नहीं पड़त है। आई मोबाइलिया इतना बड़ा कहाँ पाई गई? हमें लागत है एकर इयरवे तो नाई दिहिसी, काहे से इतना बड़ा तो मोबाइल नाई रखे रही जितना बड़ा मोबाइलिया लगाए रही कनवा पे। उ तो कहा बिट्टी का आवत रहन गोहरावे खाना पानी खाए खातिर कि बिट्टी बस करो, रहे दो पढ़े लिखे का, चलो खाना पानी खाए लिया। अब हम सुने लागिन कि कैसे बतवात बाटी बिट्टी। आज ना कान लगाए होतन तो हमें पता न चलत कि 2 साल बाद हमरे सन के इज्जतिया ले दई है। हमरे सब बाहरे नहीं निकल पावा जाए, केहू से नजर से नजर मिलाए बात नहीं कर पावा जाए, हमरे सबके मुंह पे खपरी लग जाई। बूढ़ा के हमरे घमंडवा तो बरड़िया धाए बा कि तो हमार बिटियावा डॉक्टर बनी, डॉक्टर। मैं इतना बड़ा उम्मीद लगाए के बैठी बाटी। अरे डॉक्टर तो बनी ना बनी तो भगवान जानत है, लेकिन बदमाश जरूर बन गई। हाँ, ई लागे इनके प्यार के भूत चढ़ गए, रंडिया लागी, यही लागे से भतरासी होई गई इनके बिट्टी। अरे बच्चा कितना मेहनत करत ही बिटिया, का करत ही बिटिया? अरे अम्मा देखत ना यू पढ़त हई, तब का पूछत ही? तुमसे पूछी था ना बिटिया, हमरा जियरा तसल्ली मिल जात है जब कहा लियो अम्मा पढ़ी त है। हाँ, ये बिटिया हम चाहे था कि पढ़ लिख के हमार नौवा रोशन कर दिया बस। हाँ, और हमें कुछ नहीं चाहिए बिटिया, बस हमरे सबका नौवा उजागर कर दिया, मुख गर्व से कह सके सबसे, का पतोहियन से, का तोहरे बपवा से, का गौवा मोहल्ला टोलवा से, कि हमार बिटियावा डॉक्टर बन गई, डॉक्टर। हमरे सबके उम्मीदों के खरा उतर गई हमार बिटिया। हाँ। तो गौवा मोहल्ला वाले सोचे कि बिटिया हुए तो प्रभावती बिटिया जैसन, हाँ, कि देखो पढ़ लिख के दिन रात एक कई के डॉक्टर बन गई। हाँ। अम्मा काहे नहीं डॉक्टर बनब, जरूर बनब अम्मा डॉक्टर। हाँ। ठीक है बिटिया, रख दियो कॉपी किताब साइड में, चलो खाना पानी खा लियो बिटिया, बन गया है। भौजी लोग तोहर बुलावत बाटी, चलो खाई लियो। ठीक बाटे अम्मा। ये लोग का खाना बोले निकाले खाती, तो ये का गुट बनाए के बोले पतवा थी, तनी सुनी तो। अरे हम का कही तोसे ललका बहिनी, अपने काने से सुने हैं, काने से। हत्ता बड़ा मोबाइल लेके बतवात रही, हत्ता बड़ा। आही रे दादा, तब तो हमरे सबका इज्जतिया कुल लाई दई है, हमरे सबके मनसेधुन के मुछिया पुछिया कुल काट के किनारे कई दी है हो। बड़की जीजी अब का हुई? हाँ बड़की जीजी बताओ, इतना बड़ा बड़ा कारनामा करत बाटी, और हमरे जौन बूढ़ा है उनका तो खबरे नहीं बाटे, उन्हें हुआ कपारे पे चढ़ावत आही। बिहान के कुछ ऊंच नीच होई तब पछताइया भले, आ का करे का हमरे का है। तो ललका दखिना बहिनी का बताई तुमसे, ना हुआ चलो बुढ़ऊ से कह दिया जाए, बूढ़ा तो हमन के बात मानिए नहीं, चलो बुढ़ऊ से कह दिया जाए, बात खत्म हो जाए। ई तो ना रहे पता ये जानत रही बताई नहीं, चलो चलो बुढ़ऊ से कह के इनका पढ़ाई लिखाई कुल बंद कराई दिया जाए, इनका घर से आना जाना कुल बंद कराई दिया जाए, इनका पोल खोल दिया जाए हो। चलो ललका दखिना ना तो बात यह कहना है। हाँ, चलो बड़की जीजी, चलो। रुका, रुका, तोरे लोग कहाँ जात बाटी? कहाँ जात हो? हमरे बिटिया पढ़ाई लिखाई बंद करावे जात है? हाँ? उ दहिजरा पूते, मुसवा दहिजरा पूते से का बतावे जात हो? का? कि हमार बिट्टी मोबाइल लिए बाटी? हाँ, लिए बाटी मोबाइल, लिए बाटी। का तू जानत है? ए बूढ़ा बोलता बतुआत बाटी। ए बोलत बतुआत है ता? हम जानित बा बोलत बतुआत है। अरे बूढ़ा, तू एतनी छुपा रुस्तम निकलियो, आ तोहर बिटिया हो भी। है छुपा रुस्तम, है, हम हो जानित है। तो बूढ़ा काहे नहीं तू डटती बसती हो? काहे इतना सर पे तू चढ़ाए के रखे है? गवरिडियो लोग। हाँ, जब डॉक्टर बनत हिन ना लोग, तो पहिले ऑनलाइन क्लास करत हिन, तो हमार बिटिया ऑनलाइन क्लास करा रही, जानियो। अब ई का हमरे बिटिया का पढ़ाई लिखाई, घर से आना जाना को रोके जात है ना, तो ई नाई हो पाई। ये तो अगर हमार बिटिया के कुछ ऊंच नीच तोरे लोग करी, ओकर जिंदगी खराब करे, अगर मुसवा से कही का है, तो जाने लियो, तोरे लोग के हम घर में एक छिन नाई रहे दियब, एक छिन ना रहे दियब, समझ लियो। हाँ, और घर से अपने धन दौलत से सबसे बेदखल कर दिया। जाओ कहूँ कटोरा लेके भीख मांगे, काहे से कि सब कुछ हमरे नाम बाटा, हमरे। बुढ़वा के कानो कान खबर न चले कि हम करिक्का नमकवा बेच के अपने बिटिया कत्ती मोबाइल खरीद के दिया है, समझो? ना जाना तो ना बिधुआए जाई, और जब तो बिधुआए गए ना बुढ़वा, तो तोरे लोग का हम छोड़ब ना, इहो समझ लियो। ठीक है अम्मा, ना कहा जाई। ठीक बाटे अम्मा, ना बोला जाई बाबूजी से, कुछ नहीं बोला जाई। हाँ बड़की जीजी, अपने काम से काम मतलब, का करे खा अपने घइया के दिन, हमें सबसे का मतलब है। हाँ, चल के खाना निकाल के सीध कायदे से दियो। कब से अगुवारी था मुँह हमार बिटिया। खाना पानी नहीं मिली का? बात कहीं चलत बाटे। हमरे बिटिया के चली जिंदगी खराब करे। कह देब हमरे बिटिया के जिंदगी खराब ना तो तोहरो सबके जिंदगी खराब कई के छोड़ब। कहूँ नहीं छोड़ब। हाँ, इहो जानो ना घर के रहबू और ना ही घाटे के। वो नैहरवे तब देखाई, इहो समझ लिहो। और जिंदगी भर के नैहर में बैठ के ना खाए पाए है, ना केहू खवाए पाए है। देखो कई दिन निपकी तोहरे लोग के नैहरवा में। ना हमरे बिटिया पे उंगली उठाए से पहले ना सौ दाईं सोचियो, सौ दाईं। हाँ, चल के खाना दियो बस। ए ते प्रभावतिया, ते इतनी खतरनाक है, काला नमक बेच के चाउर, ओकरे बाद में मोबाइल दिया बिटिया का आशिक से बतुआए करती। अरे पूरा बतिया तो प्रभावतियो सुनबे ना करियो, अपने वाली झोंके है ना। अरे सच तो ई है ना, तार बिटिया पढ़त लिखत नाई बाटी, रंडियापन करत ही तार बिटिया, रंडियापन। यहाँ लवंडन से बोलत बतुआत बाटी। 18 साल पूरा हुआ था ना, 9 2 11 हो जाई। तो हाँ, बाबूजी का, हमरे सबके मनसेधुन के, हमरे के सबका इज्जतिया कुल धोए धाए के पी जाई। बस सिर्फ 2 साल। होई बड़की जीजी बाझो ना, चाहे केहू इज्जतिया ले, चाहे कोई कुछ भी करे। और का करे के बाटे, एक दिन खुदे समझ में आई जब ऐसन कुल कारनामा करी तब। हाँ बड़की जीजी, वही 2 साल है, क्या जाने तो दिन बदल बदल जाए जीजी। वही हगनवर करो जीजी, हगनवर करो। ई कुल पे बात पे ध्यान ना दो, जौन होई तब का तौन देखा जाई। जाए जो के जाने मजाक मस्ती में बोलत हुआ तो। हाँ ललका दखना बहिनी, हगनवर तो करही के पड़ी। अगर हगनवर ना करब ना तो घर में ना रह पाई। ऐसे अच्छा हगनवर कह दिया। तेरी मेरी, तेरी मेरी, तेरी मेरी कहानी। तेरी मेरी, तेरी मेरी, तेरी मेरी कहानी। ए महेंद्र, हम तोहरे बिना अब जी ना पाइब और ना ही तोहरे बिना मर पाइब। काहे से कि तोहसे इतना प्यार करे लागे हैं महेंद्र कि हमें खुदे नहीं पता कि हम तोहसे कितना प्यार करीत है। तोहरे बिना एक पल नहीं रह पाइत है। जब कपिया कितबिया देखी त उहू में तोहर चेहरा छपा रहत है। हाँ, ऐसा मुस्कुराते हुए आवेले, ऐसा हम हमेशा खालो ख्यालों में डूबी रहित है। हम कितबिया सबका लागत हम किताब पढ़ी था ना, लेकिन हम किताबे में तोहर चेहरा देखी था, चेहरा। तोहरे घर वाले का का मालूम कि तुम्हें पढ़ाई के भूत नहीं चढ़ा, तुम्हें हमार भूत लाग गा है, हमरे आशिकी के भूत चढ़ गया है, तुम्हें हमार प्यार दीवाना कर दिया है। तू दीवानी होइ गई हो, दीवानी। कोनो डॉक्टर वॉक्टर नहीं बनबू। अरे तू पहले से हमार जाने मन बनी गई हो। अभी पढ़ाई लिखाई छोड़ो, बस सिर्फ हमरे प्यार में आ जाओ, रोज हमसे मिला करो ई पढ़ाई के बहाने, और ओकरे बाद में जौन मांगी जौन हमार मुराद पूरा करा करो, बस हम इहे चाहित है। तुम्हें नजर के सामने देखे चाहित है, तोहरे मांगी में सियनूर भन के तुम्हें अपने घरे लिया ले जाए चाहित है। तो लई चला ना जी, के तुहे रोके है? सात दाई कहित है कि हमें लइके चलाओ, लइके चलाओ, लेकिन तू है मनते ना है। ए यार, कैसे लइके चली? तू ही बताओ, हम मजबूर हैं, 1 रुपया तो कमाई तो नहीं बाटे, कैसे तोसे हम बियाह कर लियब? और बियाहवे कर लियब तो कैसे तुम्हें घुमाइब, टहराइब, का खवाइब, पियाइब, कहाँ राखब? हाँ? हम जानत हो हमार परिस्थिति एकदम डाउन बाटे, तो हम कैसे तुम्हें जियाए खवाए पाइब, कैसे का करब? और हम नहीं चाहित कि हमरे होते तू कोनो दुख तकलीफ में रहो, भले हम तुम्हें जिंदगी भर ऐसे देखते रही, लेकिन तोहरे मांगी में सेनूर शायद कब्बो ना डाल पाई, काहे कि तुम्हें हम खुश देखे चाहित रनिया। हमरे बात के बुरा ना मानो, हम तुम्हें खुश देखे चाहित है। हमार तो खुशी तोहरे में है ना, हमें कुछ नहीं चाहिए, बस तू ही चाहिए। और जानत है, चाहे जिंदगी बीत जाए, लेकिन हमार महतारी हमार बियाह ना करइहैं, काहे से कि जदि हम डॉक्टर बन नाई जाब, तब बियाह नाई होई। और हम जानी थे जिंदगी में हम तो डॉक्टर बनब नाई, यानी कि अम्मा हमार कुंवारे हमें राखी। हाँ, काहे कि अम्मा एकदम तांडव मचाही, सर पे बैठी, "डॉक्टर बनो, डॉक्टर बनो, डॉक्टर बनो।" अब कहाँ से 45% लाई के 10वीं में हम कहाँ डॉक्टर बन पाई, बताओ? नर्सवे बन जाए, वह बहुत बड़ी बात है। हम नर्सों के लायक नाई, और मैं डॉक्टर डॉक्टर किहे बाटी, एकदम मैं परेशान कइके धइ दिया ही। हम का करी? तू हमसे यहाँ बियाह नाई कर सकते हो, और हमार महतारी हमें परेशान किए ही डॉक्टर डॉक्टर कत्ती। एक बात और है रनिया, शायद आज के बाद तुमसे हम कबो मिलू ना पाई। अब वो का होई गए? काहे नहीं मिल पाइबो हमसे? आय? मारे के अब किया ना का? मर जाई का तोरे प्यार में, ये जान तो तोरे याद में? अरे तू नहीं मर, दियो। यार, हमरे घरा वाले हमार शादी तय कइ दिहे हैं, सच तो ये बात है, और कुछ दिन में हमार बियाह होइ जाई। ई कहत रहा कि हम 1 रुपया नाहीं कमाइत है, अब बियाह करे लागे हो? ई का बोलत है तू? अरे रनिया, हम नाहीं कमाइत है ना, हमरे घरा वालन के तो पास रुपया पैसा है है। कहत हैं कि एक ना एक दिन कमाई लगबो, अब बियाह कइ लो, ले आओ अपन खाओ जियाओ रखो, घर में जब सब एकता से है, प्यार मोहब्बत से है, साथे रहो, अपन लड़का बच्चा, अपन मेहरारू देखो करो, धीरे धीरे काम बूत पाई जाबो तो अपन नौकरी चाकरी करे लगबो। अब का करी हम, हमरे हाथे में हुनर हुआ तो हम कहूँ कुछ सीखे रहते, कुछ पढ़े लिखे रहते तो भले तुहाँ लइके भाग जाते, कुछ भी कइ के खाइ लेते, लेकिन हम कैसे का करी, कुछ समझ में नाहीं आवत। जी सुनो, तू हमें धोखा नाहीं दे सकता जाना, मने हम तोसे प्यार के कोनो खिलवाड़ नाहीं किए हैं। हाँ, तू हमार हो, तू हुक नाहीं हो सकत है, हम तोहार हई। ऐसे तू कैसे हमें छोड़ के दूसरे से बियाह कर लिया? वो बिल्कुल नाहीं करे दियब हम तुम्हें, बिल्कुल जान लियो। तो हम कैसे का करी गोठला रानी, तू ही बताओ का करी हम, का करी? एक पैसा तो हाथे में है नाहीं, कहाँ तुहाँ लइके कैसे हम तोसे शादी बियाह कइ ली? और चंद दिन में हमार बियाह होइ जाई तो हम कैसे तोसे बियाह शादी कर पाई? बताओ, तोहरे कोनो पास रास्ता हुआ, तोहरे पास रास्ता तो बताओ, ले आओ थोड़ा बहुत धन दौलत, ले आओ जेवर पात कहूँ हुआ तो चलो भाग चलो हमरे साथे, तुहाँ हम जियाइ खवाइब, बाकी हम तुम्हें उपास थोड़ी सुताए पाइब, तुम्हें देख पाइब हम कि तू भूखे सुतत हयू? गोठला रानी, नाराज ना हो, हमार बात मानो। अगर कोनो रास्ता निकर गए तो निकर गए, ना तो फिर हमें सबके अलग ही होना उचित है, ठीक है? अलग ही होना उचित है। हमार गोठला रानी, सुनाओ, सुनाओ। मैं कुछ नहीं सुना के तोर बात, कुछ नहीं। ई कुल बूढ़ा हमार हमरे लिए बहुत शौक से बनवावत रहिन। हाँ, इतना कौनो पतोहन का नाई मानत जानत रहिन, जतना हमें मानत जानत रहिन। काहे से हम बहुत काम करत रहन घर में, बहुत काम। लेकिन अम्मा बाबूजी तो कहत रहिन, "तू एक्को काम नाई करत रहिउ।" कहे दिया वो छिन्ना गाड़ू का, वो बड़ा नीक रहिन, बड़ा कमासुरदार रहिन। अरे, तनी मनी नाई करत रहन, तो का मने कुल नाई करत रहन? थोड़ा बहुत तो करते रहन। हाँ, मानी था हमरे पहले नाई आवत रहा, लेकिन धीरे धीरे आई गए रहा। हाँ, ऐसा नाई है कि हमरे नाई आवत है कुछ। नाई आवत है कहूँ हमारी कुल बूढ़ा हमरे कत्ती देतिन थोड़ी ना बनवा बनवाई का। ए अम्मा, बूढ़ा तुम्हें दिया थोड़ी रहिन, बूढ़ा तोहरे लगे रहिन जब मरे वक्तिया में, तो उनका सारा सामानवा तो उठाए के कुल धई लिए रहू, बाबूजी कहत रहिन। दहिजरा पुतवा मुसवा सारा खिलकतिया पतोहियन से बताई के धई दिए बाटे। हाँ, नहीं कहे, गुस्सवा लागत है अपन बड़बड़की नहीं कह पाई था। तो धई लिए रहन तो अपन ही कत्ती तो धरे हैं, तोरे सके तो कामे आई नहीं जिंदगी में, हैं? नहीं कामे आई ना, इना तो लोग के बातें नहीं करत बाटे। धई लिए रहे तो तोरे लोग कत्ती धरे रहन, दूसरे कत्ती नहीं, बढ़िया आई हो। लेकिन हमें कहा जाता कि हक नहीं मारे के चाही। हाँ, मने कहू खिस्सा बखिरा मार रही हैं, हाँ? जौरे पात तरह, अब बूढ़ा सबके लगे कुछ ना कुछ जरूरे धरे रही। ऐसा ना रहा कि कंगाल रही बूढ़ा। हाँ, थोड़ा हमरे लगा ढेर धरे रही, तो हमहू रख लियन, का करी? अब हमरे बिटिया बेटारो ना रही, हाँ? और ई कुल, ई सब जेवर पात है, सब हमरे बिटिया के कामे आए वाला है, तोहरे सबके कामे आई। का मने कुल खाई लेबा हम, हाँ? कुछ हमरे बिटिया के पढ़ाई लिखाई में कामे आई, कुछ तोहरे सबके लड़कन बच्चन के कामे आई, उनके शादी बियाह ही अंतियन में और कुल घर बनवाई नवाई, साफ सफाई और कुल जाना तो नहीं हाव। अतना महंग का सोना होई गया, का कुल बेचे लागन ना, तो बहुत रुपया मिली, बहुत। अरे चलो, 10-20 लाख रुपया अपने बिटिया के पढ़ाई लिखाई में लगाई देव, और जौन बची तोहरे लोग रख लियो। और वैसे भी हमारा बिटिया का शादी बियाह तो करे के नाई बाटे, काहे से जब डॉक्टर बन जाई खुदे 10 लड़के चुइहा ओकरे आजू बाजू में, तो ओकर बियाह शादी कोनो बतिये नाई बाटे। हाँ, उ खुदे एक डॉक्टर से बियाह कैली बिना दहेज का। जाने लड़कन का लाइन लगा रही मेरे बिटिया के आगे पीछे, जहिया हमार बिटिया डॉक्टर बन गया तो ओकरे लिए धन दौलत संभारे से कोनो जरूरत नहीं बाटे। हाँ, बस जौन पढ़ाई लिखाई में खर्चा लागी, उहे जानो लागी, ये जानो ओकर बियाहे के ही खर्चा हुआ है। और तो बाकी तोहरे सबके हुआ बेकार है। हाँ, मैं सही कहत हूँ, जब बिट्टी डॉक्टर बन जाइए, तब का पूछे के रही, जौन पढ़ाई लिखाई खर्चा लागी तौन लागी, ओकरे बाद में जिंदगी तो बिट्टी का बहुरी जाई। अच्छा रही अम्मा, जानो चाहे बियाहे के जोड़ लिया और चाहे पढ़ाई के जोड़ लिया, पढ़ लिख लिया कुछ लायक हो जाए तब तो जानो अच्छी सी बात है। हाँ दुल्हन, ले हाय, ले जाओ, रख दियो अलमारिया में, जहाँ से हमरे अलमारिया में की निकाल के लेके आई हूँ। और ताला मार के चाबी हमरे लगे धई दियो लाई के, ठीक बाटे? ठीक बाटे अम्मा। ला बहिनी, धई दे अलमारिया में, अलग बूढ़ा चाबी दे दे। ठीक है जीजी, चलो। अच्छा, ये अम्मा के पुश्तैनी जेवर हुए आए, अब समझेन। बढ़िया रास्ता बाटे, जानो, चाहे पढ़ाई लिखाई के समझ लियो, और चाहे हमरे सुख सुविधा के समझ लियो, और तो कौनो रास्ता हमें देखात नहीं बाटे, बस इहे रास्ता हमरे नजर आए है। कहत रही हमार महेंद्र, "लो दे दो ढेर सारा धन दौलत, चलो तो लइके चली, भाग चली।" बस आइ गे दिमाग में हमरे आइडिया, अब इहे जेवर हमरे काम आई। अब ई जेवर कैसे हम निकारी, का करी, बस ई सिर्फ हम ही जानब। ऐसन कुछ दिमाग लगावे पड़ी ना कि अम्मा हमें चाबी दे दिया और ई सारा पुश्तैनी जेवर लेके हम 9-2-11 हो जाई। हाँ। अरे बिटिया, का करत है वहाँ खड़ी होई के? भौजी लोग के इतना विश्वास करत हिउ, का ठीक बाटे? आ? हम तो ना जानी थे कि इतना विश्वास केहू करे के चाही। अरे नाही बिटिया, इतना चिंता ना लियाओ, इतना ना ऐसन कुल नाई बाटी। अरे अम्मा, तू पड़ गई सीधी साधी, तुहे का बताई, हम पढ़ी था दिन दुनिया, देखित बाटे कि के कैसन हुए कि के नाई हुए। हम सबके जानत हूँ, पढ़े से इंसान दिमागो पढ़ लियत बाटे। उनके लोग के ना मन में इहे चलत है कि कैसे ई पुश्तैनी जेवर पाई कि हम अपने अपने नैहरे पहुँचाई दियाई। अरे बिटिया, पढ़े से मने दिमाग पढ़ लियत बाटे। हाँ, और नहीं तो का अम्मा, हम बिल्कुल दिमाग पढ़ सकी थे। वो लोग के अंदर लालच है, लेकिन तू जानत नाई हो ना, कहा नाई है, 100 दिन का चोरवा एक दिन हाथ मारी, तो इहे जानो, लोग चुप्पी ही चुप्पी, कहियो कहियो ना कहियो पहुँचाए दिहे, ओकरे ना रह जाबू ताकि का। तो तलवा मार कला चबिया हमें देई ना। ये हमार सीधी साधी अम्मा, तुहे का बताई, डुप्लीकेट चाबी भी बनत है। हाँ, अब तू गई तलवा मारे के दिहु चबिया, वही लोग ना साबुन वाबुन पे चाबी लगाए के ना और छापा मार लिहे, जइया डुप्लीकेट चाबी बनाए के नैहरे पठाई दिहे ना, फिर ताकि वैसे खड़ी होई का रुआयु, कुछ नाई केहू कह पाई। हाँ, हमार पढ़ाई पढ़ाइए रह जाई। हाँ, चकना चूर चूर हो जाई उ सपना जो हमरे बारे में तू देखे है यू। तब का करी बिटिया, कैसे का करी? माँ हो, आज तो अभी कुछ करिए नाई, काहे से हम जाइत बा उनके लोग के पीछवा। बस, उ चाबी ना अपने ना रखो, काहे कि तो सूता थी तो तोहरे बेहोशी छाए रहा, तो उठबे नाई करती। कितना हम गोहराई लग, "अम्मा हो, अम्मा हो, अम्मा हो," चिल्लाते रह जाते, लेकिन तू नाई उठती। तो ठुका चाबी तू रखाई पाइबू। हम तो कही तो उ चाबी हमें दे दो धरे के। हम इतना हिसाब से धई देम ना कि वो लोग का उनके भूत भी नाई वहाँ पहुँच पाई, तो उ चाबी हमें दे दो धरे उठावे का। हाँ ठीक है बिटिया, जब ऐसन बात है तो हम दे देता उ चाबी, तहीं धरे उठाओ। हाँ, लेकिन आज तो नाई छापा मार पाई है ना हमरे चबिया पे? नहीं नहीं, हम जाइत बा पिछवा ना, बस चबिया ते हमें दे दिया, ओकरे अस्थिर से तो नींद ले बढ़िया से, निधड़क होई के, टेंशन ना ले, अब हमरे हवाले है सब कुछ। हाँ ठीक है बिटिया, जा पिछवा जा, लेकिन जा। ओ, हाँ महेंद्र, निकलो मोटरसाइकिलिया लेके बाहर है। हाँ, चलो, हमरे सब अपने सपना में जिया जाई। चलो, एक दूसरे के साथे प्यार मोहब्बत से हमरे सब नए जिंदगी का शुरुआत करा जाई। हाँ, हाँ, सब कुछ। हाँ, और का? सारा पुश्तैनी जेवर ओवर लेके हम अपने घर से फरार हुए थे तोहरे साथे। चलो, चलो महेंद्र, चलो हमरे साथे, चलो। आई हमसे सड़की पे मिलो, आई गए हम। बाबूजी, छोड़ दिया, छोड़ दिया अम्मा का। बाबूजी हो, छोड़ दिया, छोड़ दिया, भगवान के लिए छोड़ दिया अम्मा का, छोड़ दिया। ए दुल्हनिया, तो मारे दिया हमें अच्छा खूब। जौधी की काल नाई जाई ना, तौधी की दुरुस्त नाई हुई है। यह हमें बिटिया मना बढ़ाए रही है। यह का कमावा बुतवा नाई सीखे दियत रही, कुछ लायक नाई हुए दियत रही, संग सहूर नाई सीखे दियत रही, हरदम की किताब कॉपी पे जुटाए रहत रही है। डॉक्टर बनाई है, डॉक्टर। भाग गई, भाग गई तोहार बिटिया, भाग। अरे तो ओकर जिंदगी खराब है कई दिहू, जौन संग सहूर ना सिखायू, सिर्फ का डॉक्टर, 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 डॉक्टर किहे रहियो, बन गई पढ़े तोहार बिटिया डॉक्टर। बिटिया हुआ सहूर सिखावे चाही, संस्कार सिखावे चाही, गुण ढंग सिखावे चाही, हर एक पन में रखे के चाही। देखियो, भाग गई मछिया मार काट के, भाग गई, भाग गई। बूढ़ा कहत रही ना, काली पोती दे आई एक दिन डॉक्टर बन के। अरे डॉक्टर बन के नहीं, भाग के आज हमारे मुंह पे कारी खपोत के चली गई। लियो, बन भई पढ़े तोहार बिटिया डॉक्टर। ए बाबूजी, लेकिन एमे अम्मा कौन गलती? अम्मा तो सपना सजाए रही ना, जब बिटिया नालायक निकल जाए तो केउ का करे? केउ का करे? बाबूजी हो, का कहत रही, अभी 2 साल बाद भागब, आजे भाग जाइए, हमरे सब नाई जानत रहे, नाई जानत रहे ना, बिट्टी का कबो ना भागे दिए वतन कबो ना। ऊपर से भागिस तो भागिस, सारा घर का पुश्तैनी जेवर भी लेके भाग गए। ये हुआ बुढ़िया, ये तू ही हम कूचब, कहे रहे ना, कुछ भी हुए उल्टा सीधा तो तू ही हम कूचब, तू ही खून अब हम, हाँ, तू ही कहे, तू ही नाई नहीं कहे, तू ही मारिस हमरे सबके बर्बाद करके छोड़ दीस। अकेले छोड़ छोड़, अरे बिटिया हमार पढ़त ही, पढ़त ही। अरे हम भीतरे भीतर वो बॉयफ्रेंड से बतुआत रही भीतरे भीतर, और ये माई का खबर नाई चला कि हमार बिटिया का करत ही का नहीं। अरे बिटिया हुए तो नजर रखे के पड़त है, आज चार आँख करे के पड़त है बिटिया हुए तो। अरे बाबूजी, कैसन बात करत है, सब बिटिया थोड़ी एक जैसन होई जाती। मानी था दुल्हन, सब बिटिया एक जैसन नहीं हो जाती, लेकिन चाहे बिटिया हुआ चाहे बेटवा हुआ, सबके ऊपर बंधन बहुत जरूरी है। ये अकेला छोड़ छोड़ के मारिस ओका अपने सर पे बैठा बैठा के छुट्टियों दिन स्कूलवा जात रही, तब वो नहीं बूझी रही, ट्रक ला जात, ट्रक ला जात, महाभारी काला नमक बेच के चाउर मोबाइल लेके दिया रही, तो भागी नहीं, भागी नहीं ऊ। आवत रही, पढ़ावत रही, पढ़ाओ बूढ़ा, पढ़ाओ तू अच्छे, मारी इज्जतिया कुल ले दे, पढ़ाओ। हाँ, पढ़ाओ, पढ़ाओ, तुम्हें खुदे पढ़ाए भाग गए, पढ़ाओ नोदी 11। तो हमें ही डर लगा था, बिट्टी गई।